हे अम्मा, जल्दी करावा, गाड़ी वा खड़ी बन कर। अरे मोरी अम्मा। का रोवत हऊ अम्मा, अम्मा हो? तब तक कूदी रहू, लहंगा पहिनब, ई पहिनब। काल जयमाले पे अपने उछड़ चढ़ गया, उ दुल्हा के पकड़े के जरूरत ही नाहीं। चला। रात भर जर भुज गए मोरे अम्मा, चौमिनियो नाहीं नसीब भई मोरे अम्मा। मतलब चौमिनी बदे रोवत हऊ तू? तो का करी, पेट खाली रहन, रात भर गुड़ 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 करत रहन तो। गड़ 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 करत रहला। कुल सुख एक्कै दाई ना पाउबू, चाहे दुल्हा के सुख ला, चाहे चौमिनिया के। ई नाय सोचत हऊ, ला थोड़ के ज्यादा होइगे मन्नावा। ई नाय सोचत हऊ कि चाउमीन तो रोज मिले, दुल्हा मिल गया, अब का लेबू? जेका बिदे पगला अरे दुल्हा नगद मिला हो तब तो जिया खुश हो जात, जी तो वैसे जर गया है देख के दुल्हा। रची सामर आइबे ना। का सामर, जिंदगी मारू नाश कई दूँ। तोहार तो करतब खराब बा, ओकर बेचारे खाली समरइये बा, तो आपन सहूर गुण देखा। हमें जान जाबू चाय पियाई देबू, तू लड़ जाही उसे। चला। ए, गुड़ा धरबू? गुड़ा धरबू? गुड़ा खाई ना का? ए, या बा बहिनी, धरा जल्दी। तो है ना उन भाई है उ। हम देखे रहे अपने बड़की बहन के बियाहे में। हाँ, तू काव ना जान, तू चला। अरे मोरे बाबू। ले, रोइ ले, रोइ ले। तुहारे इकलौती बिटिया जाती आई मोरे बाबू। बाबू के नौ बिटिया हईन। लेकिन हम करे लिए इकलौती रहे, मैं ज्यादा मानत रहे। हाँ, तो है बेटवा मानत रहन ना। चला। अरे मोरी अम्मा। मंगा ले बिटिया रो। नहीं अम्मा, जिन मंगाऊ। हमरे बिटिया पीछे का परी रहत हू हरदम। का परी रहत? ससुरे अम्मा जिन जाए दे तू मोरी अम्मा। नहीं बिटिया, यहाँ ना बिटिया। देखी, आज सुतई नाई ने अम्मा अम्मा करे हईन। अच्छा, पर तुम्हें कपो खराब हो जाए नहीं? मुँहा तोप ला ना। काहे? मुँहा तोप लेबू, सब का कहे तोपा। का भौजी, अरे रोवत जाबू बहिनी, जना तो सके मैया दे ना ननद चली जाती है। भौजी का करे रोवे, तू रोबू, भौजी रोई? आए हम रोते ना, सब तने रोवावे, ननद चली जाए, इनका सबको रोज पानी देत रहे, सवेरे उठ उठ पियावत रहे हैं। घंटा देत रहू, बवाल मचा रहू, भौजी लोग खुश हैं कि ना भौजी? चला, तोपा मुँह तोप। अरे रुको भौजी। का भा? हे कैमरामैन, एक ठे फोटो ला। अरे चुप रह तू, गाँव देश त का कहे, देखत हऊ अम्मा नहीं, अरे फोटो परी बे। स्टेटस लगाओ कि नहीं, हमार सहेलियन देखी कहीं, अरे इनकर तो बियाह बहुत नगद भा रहा। हाँ, चला तोपा। हाँ। ए कैमरामैन, एक थी और भाभी के साथे, भाभी मुँह खोल एक थी, मुँह खोल रच के। हाँ। खींचे हो, कहाँ बा ए? चला, तोहे लाज ना लगा, तोहरे भाभी बहुत लाज लगा। चल। अरे मोरी भाभी, तुम्हारी छोड़ के चली जाबे मोरे भाभी। चल, चल ढाला आई बिया। का करी? चबाई नहीं। खाई का करी अम्मा, एका का करी? वहीं धरवा दे। इहिम धाई दे। जाए हम चबाई लेते ही ना। नाही, भूखी। धरा। अरे भूख लाग गई, सबेरे से कुछ खियाए ना, बाटू पेट गुड़ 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 करत है। चला बासी कचौड़ी बनाई दे, गड़ियम चबाओ दुनो परानी। ए भाभी, उ रसगुल्ला रखे हो, हमरे ससुइया हमें डांटे कहे कि रसगुल्ला ना लियाऊ। हो, हो। चला चाट ठलुआई तोहर बूढ़ा भेज दई का अम्मा? ए भाभी, उ ना छीना वाला ना रसगुल्ला और होई गुलाब जामुन करियो ना, दुनो रख दू, खाबई अंदर जाके अपने मनसेधू साथे। ए, लागत आ इनकर बियाह होई आज। का झूठा है तब करे हऊ? रही रही के मम्मी की याद आवत है। ए मम्मी, उ 9 लाख वाला हरवा कहाँ रखे बाटे? धरे, पहिरा देबे। पहिना देबे? ठीक है। और जौन ससुरे से गहना आइब ना, ओका कुल पेटी में तोप दे अच्छे से। हाँ, हाँ, हे, जो नथिया दे तू पहिन के हम फोटो खिंचवा ले। नहीं, हमार नथिया है ना, तू काहे खिंचवा लेबू? अपन बड़ा पिरात, हमार झुमका दा। उतरवाई लिहू। दाना झुमका हटाई। अब बूढ़ा हमार गहना बेच बेच कर बियाह करता हूँ ना, देवबू ना तब। बिटिया पिछवा परी जा। अच्छा, चलो जल्दी बिदैया करबू। देखू, ले जाके आई बाबू। एनहई बहुत जल्दी लाग बिदैया के, तौने कहता है दुल्हा मिला बैसन। देखत क्या सब जनी बैठी हैं, क्यों ना रोवत यहाँ रचको किया। जब तू ना रोवत हूँ, तो उनकरे सब का परी रोवाई। ए ना हो सके रोवा जा, सवेरे चाय गरम गरम पियावत रहे ठंडी अच्छा, चीनी ना उताई ना रहू कंजूसी के मारा। चला, चला, गाड़ी में बैठा, ढाला आइब तोहे बिना। चला। एक मन तो कहत है जाई ससुर, बहुत बेचैनी है, दूसर मन कहत है कलुटवा के साथे ना जाई। का करे कलुटवा हेर दू बूढ़ा है नहीं बिदा। इन्हें उज्जर चमड़ा वाला विदेशी ढूंढे। तो सोचे कि दुल्हा ऐसे उतरे सेज पर से, ऐसे देखब, ऐसे ओकर दिखते ही रह जाबू, तो ना दिखा जौन करिया जात बा। दिल से सोना। अरे चुप रे माई, दिल अच्छा होई, काऊ दिल अच्छा होई? जैसे बाबू करिए करिए पाई गए, उससे दमादो करिए हेर दे बाटे। जो तो जार देत या, काऊ जाब ससुरे हम। हाँ, तोहरे पोता पोती नात नाते दुआ कुल ऐसे ही होई, करिए करिए। अब भले, चला। करिया श्री भगवान है। हाँ, श्री भगवान। अपने पति के। हाँ, अपने पति के। पति के लग चाटी का। देखा हमार भैया कितना गोर हैं। चल, उठ। उठावा है अम्मी, उठावा ना, चल ढाल हम बैठावा, चला हो। ए, उठावा गाँव वाले पकड़ के भैया। ताऊ गाँव वाले तोहे उठावा ही आई हन। अरे मोरे बाबू। के रोवा उनका पकड़ के। अरे भाभी। तुमरे साथे चलते रोज मैं साथे बर्तन धोआऊ। हाँ, यूं धोआवत रहे, ऊं धोआ, जा। ए भाभी, तू चल, तू हमरे साथे रोज खाना बनवाओ, कम से कम हम जूठे लगी रहो। चली बनाई। अरे, कहूँ ना जाए, चला, चला, चला। सिखाए है ना, तू अकेले सहूर गुण बा ना। का सहूर बा, माँ इहाँ जान दिया, बैठ के खाए, ऐसे सिर्फ कुछ होए, होए ना, रोज रहा ना, हम जानते, जीव डेरात है। अरे, हमरे दमदा कुछ आत ले। ए मोटकी भाभी। का? का थई ना, कि चल हमरे साथे ससुर हम 2-3 दिन संभार दे, सीख लेबै कैसे बनत खाना उना। कितना दिन से का कहत रहे, सीख ले, सीख ले। हे बुढ़िया कपारे चढ़ाए रही, नाही, हमार बिटिया कुल कैले ला भोगा, जा नकुरा कटाऊ, करैले के सब्जी में ना मसाला पीस के नाई दू हरियर। अरे आजे कुल कह करवा देबू। आ जाई, तब का कहत है, नौकर लाग है, यूं चली खटी, ऊं खटी। ए, चला भाभी, चला। चला यार, हम ओ ना जाई, ओ जाई, हितिया के करे? चला छोड़ा। हम ना छोड़ा, इनका लाई जा भाई, अपने ससुरे, चला। नहीं हो, हे छोटका, छोड़ा। ना, जिन छोड़ा। छोड़ दे छोटका। बुझा दे, कुछ करवाई नहीं। हाँ, जा। घबराओ जी। नहीं, सास जान दे, जरजौसी बाटे। भले कह दे गाड़ी बगल खटावा, चला, आवा, ढाला में बैठ। हाँ, तू तो चाहती बाटू ना कि हमार सास हमसे खटावे खूब। तू ये चाहत या कि जल्दी ससुरा से, जल्दी से नैहर से निकल जाए, घर खाली हो जाए, हम राज करी। जौन रखा बना छिनवा, ओकर आते रात उठ उठ खात हो, भकर भकर मरबू ना। आग लगे छेनवा भर देता ही ले है, जुहा छेनवा ध्यान होई तोहार। आए तो कब बज तक आते एक पेटिया भर दे तू ना। कहाँ गए है? कहाँ? रुक जा, आ लइया थे डिग्गिया में। कहाँ गए? मैं दुलाहू को बुलावन जी कुछ बातचीत करे का है। अरे वो नहीं कही देता ही। हाँ, छेनवा ले है आवा हो। मंगावत ही तोहार छेनवा जीव अटकावत। ए मम्मी, बाबू कहाँ गए? मैं इधर मिल रही बाबू से। बाबू बीमार हन, उनसे जिन मिला। अब हाँ, हाँ, फैल लगी बेचारे। जानता ही उनकर बिटिया जाती है एकलौती ना, रोवत हुई बेचारू अकेले कोने में। दा, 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 छेनवा दा। हले ले छेना ला, चबा। अरे, तिही खाए लगबू का बहिनी? तो हमहिन बिन तो बाटे ही कुल छेना हो ना। तैते कहे मार बुढ़िया मांगे। अच्छा, चला ठीक है, ओहो। कह दे छल्ला आटई। कुल छोड़ा, चला। चला, उन्हें बोलाबू ना। के का? दुलाऊ को मरे। दुल्हवा तो है गड़िया में बैठ के जोहत, चला। चला। तब जाई भाभी। जाई? बाय। कुछ देबू ओबू, विदाई उदाई? देहे है ने। का? परसों हम बा जा देख लू। तू देबू कुछ? तू तो ललचत रहा, तू जाते वक्त ललचत हूँ। अरे मोरे मम्मी, अरे छोटकी भाभी। आवा अम्मा, आवा। अरे मोरी अम्मा। रोवा गावा जिन, तब तक कहू भतारे के लगे जा। फिर मंगाइब न बहिनी, जा। फिर मंगाइब, रोवा जिन। रोवा जिन बिटिया, जा। रोवा जिन। तू अब के ख्याल इतना रखे मोरी अम्मा। हम बाई। हम मंगाइब। हे, दीदी। अरे भाभी हो। अरे, ठीक बा, जा। खोल, खोला हो। हे दीदी। हैं? का हुए? चलबू? ई तो डाला या डालम के जाए। का तोहे बिना BMW आए का? हटा, छोड़म, छोड़म का। हटा, छोड़म, छोड़म का। एमन के जाए में तो भैंस जाथिन डाला में। भाभी, एमन के जाए, एमन तो भैंस लादा दे, भैंस सही का? तो तू हमरे घरे गोरुआ ही हऊ, चला। हम ना जब कहाँ को ना दिख घड़ाऊ को बुलाओ जल्दी से। ऐसे, ऐसे का देखता हूँ? ऐसे ना कहिया, मैं ना जाबे, मैं ना जाबे, मैं ना जाबे, मैं भैंस गोरू जाती नहीं, मनाई वाला ना हो। ए जीजा, जीजा आवत हन। आवे ना दिगड़ू के नहीं, आज हम बताई दी। मुँह तोपे रहा, का मुँह तोपे अरे, जैसे उम्मन गाड़ी, वैसे अम्मन खाली, अम्मन एसी ना चले, आवा। ना देख गाड़ू, हम कोनो भैंस गोरू तोहे देखाई थी का? ई डाला लिया यहाँ। तोहे भी तो ठेला लियाए वाला रहे, उ तो कहा इतना बड़ा ढाला लेके आए। तो अपने बाप के बाप भेज देता, ऊँट बन के आ जाते, नहीं सब घर पे चल, हम चली जाई। समनिया लादा जल्दी चाहिए। सामान ना जीजिया, कहाँ सामान बा? 2 लाख दहेज ऐसे ले लिए, सामान अब लेबा? ए भाभी, हम ना जाबे यार, हम ना जाबे। हम एक कलुटो के साथे ना जाबे। अरे जा तू यार, जा तू, मार जीव छूटे। माई, हम अजीम बेजा के साथे ना रह, तो मारी रे कलुटो के हम साथे ना नहीं, ना मारे, कैसे मारी है? हम बाटी ने। हे दीदी, ऐसे नाई बोल जात, जीजा कलुटवा कहत हूँ। ऐसे ही बोलबू, तोहर दुल्हा हन, पति परमेश्वर, गोड़ धरा। आई, इनके के गोड़ धरे? चुप रहा तू। इनकर गोड़ धरे से पहले मर ना जाए चिल्लू भरे पानी में। हे जीजा, बैठे ना हो, बैठावा। बैठे को, बैठा जल्दी। चल बैठ। भाभी। भाभिया जिन, चला। तोहर जांगर सोलगई रह रहा। अगर नगद खो तो 2 साल और धरे होई, तोहार जांगर जरा रहा, जा निकला। जिन लिया जा, ससुरे में काम करे के पड़े, 4 बजे रात उठे के पड़े भाभी। भले, भले। ये खूब फरमाइश रहा, ई बनवा, ऊ बनवा, पकौड़ी बनवा, जा। अब तोहार हमरे बिटिया कुल कहीं आवत हौ। अरे बूढ़ा, जाए दे तू, कैसे बला टलाई। तू तो जाबे करे तोहर जाए दे रे माई, वैसे भी कहा दिन भौजी झरझौसी होबे करत हिन, इनसे नाय सहा जात। इनकरे छाती पे चढ़ के मूंग दरत रहे, नहीं पर हमें विदा करत हिन। चल तब सवत बन के रहो, चल, चल सवत बन के रहो। अपने घर सवत बन के रहो, अपने भौजाई के। ढेर जिन बोलो, बता दे दे। गाँव देश सब देखा था, इन्हें रोवे चाहे कूदी। हमें कब बोलाउबे? हाँ, जल्दी बैठा। बिटिया, जल्दी। जल्दी जा, जीजा देखा पगला नहन बैठा, गर्मी बगले बैठ। तू पकड़, पकड़, बोला तू बिटिया हमरे। हाँ। जैसे ससुर पहुँचो, कहीं आई गई, भैंस आई गई। ना आई बिटिया, कहा दे तू, केहू कुछ ना कहे जा। खूंटे में बनी देखू। जे ले जात बा, उन्हें ले जाए। बंद कर गेट। जा दीदी, बाय। ए भाभी, ए, हमार ग्रीन वाली सड़िया रखे बाटू। कवन सड़िया? ग्रीन वाली, जोन हरी हरी रही। हाँ, जोन सितरवा लाग रहा। हाँ, हाँ। रखे है बहिनी। देखत हऊ अम्मा, लाज नाई लागता। कुल गांव भर जाए जाए फुहरिया के लत्ता गन्ना तू है, इनकर हाल बा। और जोन कह रहे हाथ फुलवा दे बिना। हाथ फुलवा, फुलवा कुल धरे है। धरे बाटू, कुछ भूली ना बाटू। केहू कहे विदाई होता जैसे नैहरे जाता है। जाता है माई। फिर मंगाई बिटिया, फिर मंगाई। अब का मंगाऊ, जाए दे, अब जा हो। अरे हाँ, तुम्हें रहबू फैल के, न मंगाई। अब जी ना आऊ। तू ये चाहबे कर तू, हम चली जाए फैल के रहा। बंद करा, बंद करा। जानते मेरे माइक ना सवेरे खाए पिए के देबू ना टाइम। हाँ, चला, ठीक बा, जा, बंद कर दी। हाँ, हाँ, जा, अब काला खतिया मुँह, अब जाई देबू। हाँ, जा, जा, बंद कर दी गेटा। हाँ, जा। देखा, मेकअप छूटे उठत नहीं बा, लिपस्टिक ये छूटी नहीं बा। नहीं। नहीं? तो हाय बड़ी जल्दी लगी है, तो पूछा थे मेकअप वेकअप कैसे करे हैं? आ तो अपने दुल्हा से पूछा। एनसी के पूछेंगे, कहती मुँह न फेरी, पूछे बड़ी दूर के बात। एकर का खौरिया का नात नहाए नहाए का ठंडी में। जा, जा, जा। इतनी बेइज्जती हमरे बिटिया करे, तोहर साथे भी दिन करब। उतरो, हाँ, उतारा, हम ना जाब। नाही, जाए देबू की? जा। बढ़ावा हो, आगे बढ़ाओ गाड़ी। इनका ना मोटका बड़ी लगी है, जाए ननद जल्दी से। चलो जा हो जा, बाय।